मोटका, ओ मोटका, का करत हू घरा मइहाँ? अरे, कतना देर लगइ हो, अतना देर लगइ हो चले मइहाँ? अरे, हम तैयार होइ गएन, तैयार होइ के जल्दी निकरो, और बैगवा वैगवा सब लिहे आयो। जल्दी करो, बहुत देर हो जाई तो रस्ता मइहाँ घामे घाम मइहाँ जौन है परेशान होइ जावा जाई। जल्दी निकरो, जोड़े में अपन पहुँच जावा जाए टाइम से। सबेरे से दुई चक्कर फोन आ चुका है, लेकिन तोहार सपन्नी नाई खतम होत है। मर्दन के सपन्नी मइहाँ बस ज्यादा ज्यादा 15 मिनट लागत है, और मेहररुअन के सपन्नी मइहाँ 1 घंटा, 2 घंटा लाग जात है। कहूँ चूड़िया पहिन ली, कहूँ साड़ी के प्लेट बनाई ली, कहूँ जौन है लिपस्टिक लगाई ली, कहूँ ई टेढ़ है, कहूँ ऊ सोझ है, पता नहीं का का जौन है अपन शीशम देख देख सोझावे करिहैं घंटा 2 घंटा। चलो निकलो जल्दी से। हाँ, दिमाग खराब करे देत हू हमार। अरे काहे चिल्लात हो? अरे आवा है फोन, हमहू जानित है। अरे हमें तैयार हुआ टाइम लागत है। तोरे हस नाई कि पैंट शर्ट पहिन लेन बा, फट से ना अपन तैयार होइ गएन, बाल झाड़ लेन। हमें सबका टाइम लागत है। साड़ी पिन लगावे के रहत है, और फिर पल्ला वल्ला सब देखे भाले, घर के बंद बुंद कइ दी, तब तो चली कि खुले छोड़ दी, बस चल दी फट से ना। और गाँव मइहाँ जाबे तो पहली बात यहू देखा सबे कि साड़ी पिन उन लगाए आई ही जिज्जी, तब आई ही, बहुत फैशन से आई ही कि खाली परसिए देखाए हमार गाँव मइहाँ। चलो भैया, खैर नीक तो खूब लागत हू, तैयार होइके आयो है। अत्ता तो बिहार रोज हमें नाई नीक लागत रही, जत्ता तू आज नीक लागत हू। लेकिन हाँ, एक चीज भुलाए गयो, जौन मेलवा मइहाँ टोपिया लिहो रहा और चश्मा लिहो रहा, आखिर अब्बे घाम होइ जाई, तब वहू लगाए रहती तो ठीक रहा। ओका तो तू भुलाने जात हू। हाँ हो, तो सही याद दिलाई दिहो। और हम सही भुलाई गए ना बिल्कुल। अच्छा लगाई ली, लगाई ली तब चली। हाँ, वो नीक लागी हमरे ऊपरा बहुत बढ़िया, मिहे मारे लिहन ना मेलवा मइहाँ। ले अब तू कहे रहा लगायो, अब कैसन लागी थे? अरे अब का पूछे खे, वाह, अब तो तू बिल्कुल पिक्चर मइहाँ जैसे श्रीदेवी लागत रही। एक पिक्चरवा मइहाँ यही मेर हैट और यही मेर चश्मा में लगाए रही। हम उ पिक्चर देखेन है, याद ना आवत है, लेकिन बिल्कुल सेम टू सेम तू श्रीदेवी लागत हो, एकदम बिल्कुल श्रीदेवी हो आज। अच्छा चलो, अब देर ना करो, अब मोटरसाइकिल पे यहाँ बैठो और जल्दी से फट दे, तेल वेल हम डलाए लाइन ना, अब हमें टंकी पे ना जाए तेल डलावे, सीधे जौन है हुएँ चला जाए। अच्छा ठीक है, चली तो है मार्केट हम, लेकिन कोनो चीज हम खरीदे लगबे तो फिर रोक्यो ना कि अच्छा चलो बाद में ले लियो एका। हम तुरंत लेबे और यहाँ से खुशी खुशी चलत हो और वहाँ से रिसावासी हो जात है। एक खरीदारी मइहाँ ऐसे कई चक्कर हो चुका है पहले, अब की खबरदार होए न चाहिए सब बवाल। देखो मोटका, गाड़ी स्टार्ट होइ गई ही, अब खूब मजबूती से पकड़ के बैठियो, और नहीं तो कहूँ पीछे उल्ट बिल्ट जइहो तो भाई हम नहीं जानी थे भाई। खूब मजबूती से पकड़ लो, आराम से बैठ जाओ। और पीछे अगर तू उल्ट जइहो तो हम देख पइबे ना, हम चलौते चले जाबे और तू गिर परिहो और परी रह जइहो और हम सीधे चले जाबे जहाँ जाए के तहाँ। तो तू ठीक से बैठियो। अच्छा हाँ हाँ चलो, जानी थे बहुत चलावत हो गाड़ी, ध्यान ना रखियो हमार। अरे हम चलावत रहन हमहू सबे साइकिल, तो ओका हम मजबूती से चला बैठत रहन साइकिलिया पे यहाँ। और यहाँ पर हम बैठी ही मजबूती से, हम पहली बार नाई बैठन है कि मोटरसाइकिल पर पहली बार बैठन हुए। और हम बैठी मजबूती से ना, तो हमार हमेशा हंसी उड़ावा करत हो, कहूँ चले को तो मजबूती से बैठियो। आ यही में नाई ही मोटका जिज्जी। ठीक है, तो अब चलित है, एक, दुई, तीन। चक्के पे चक्का, चक्के पे गाड़ी, गाड़ी पे निकली अपनी सवारी। थोड़े अगाड़ी, थोड़े पिछाड़ी, थोड़े अगाड़ी, थोड़े पिछाड़ी, पप, पप, पप। चक्के पे चक्का, चक्के पे गाड़ी, गाड़ी पे निकली अपनी सवारी। थोड़े अगाड़ी, थोड़े पिछाड़ी, थोड़े अगाड़ी, थोड़े पिछाड़ी, पप, पप, पप। मोटका, का हाल है? मजा आवत है? तनी ऐसा करो, हम तो मस्त हन बिल्कुल, अब गाइत है, तनी सा तुहू एक ठो गाना सुनाई दो, सुनाई दो, मजा आ जाए तनी। अरे सामने देखो, ट्रक आवत है। अब गौनई ना गाओ सैगर। अच्छा ट्रकवा निकल जाए, कहा थो तो अच्छा गाए दी थे एक ठो गाना हमहू। अपने जिगर को थाम के बैठो, थाम के बैठो जी, थाम के बैठो कि आधी कमरिया से सारी कि आई अब आंटी की बारी, आधी कमरिया से सारी कि आई अब आंटी की बारी। Aunty number 1, aunty number 1, आंटी नंबर 1, आंटी नंबर 1। अपने जिगर को थाम के बैठो, थाम के बैठो जी, थाम के बैठो कि आधी कमरिया से सारी कि आई अब आंटी की बारी, आधी कमरिया से सारी कि आई अब आंटी की बारी। आंटी नंबर 1, आंटी नंबर 1, आंटी नंबर 1, आंटी नंबर 1। अब गाना बजाना बंद करो, अब कत्ती दूर रहि गा बजरिया? अरे अब कत्ता दूर रहि गा, अब ज्यादा ज्यादा 2 किलोमीटर है बस। अब तो पहुँच लग चानन, अब ज्यादा दूर नाई है। सबसे पहिले चलो कपड़ा वाले दुकानी पे, जहाँ पर साड़ी के दुकान है, वही पे हमें दुई ठो साड़ी लेके बहुत बढ़िया बढ़िया। हमरे भैया के बिहावा है, यही मारे कहन है कि लेके है सड़िया दुई ठो। और बहुत बढ़िया फैंसी साड़ी होई तौने निकलवाइब हम। और हमें रोकियो ना, हम घरे बताई दीन यही मारे कि जौन खर्चा होई तो टोके ना लागे बिच्चे में यहाँ। अरे अब की ले ले दो हमें मन पसंद के बढ़िया। अरे जब एक चक्कर हम घरे कह दीन कि आज हम तुका ना रोकब टोकब, तो तुका हमरे ऊपर विश्वास नाई है? 20 साल तुका होइगा हमरे घरे आए, और ज्यादा ही होत होई, लेकिन तू अबहीं तक जौन है हमरे ऊपर पूरा भरोसा नाई किहे आज तक हमें लागत है। अरे नाही, तोहरे ऊपर भरोसा है, तोहरे ऊपर ना करबे भरोसा तो और कोई दूसरे के ऊपर करबे भरोसा? और शक रहत है तोहरे ऊपर हमें। एक तो तू रोके बहुत लागत हो, आदत है जौन, तोनु कहाँ छूट सकत है। लियो भैया, बतुआते बतुआत जौन है बाजार पहुँच गएन। अब कहाँ चली? सबसे पहले सड़िया दुकनिया पे चलित है। ठीक है, सड़िया दुकनिया पे यहाँ पहले चलित है। और वो मुख्य काम है तोहार, वो काम पहले निपटाए लेव, तब कोनो दूसरे जगह चला जाई। हाँ, हाँ, वही बड़कई दुकनिया है सड़िया वाला, वही पे हमें लेके चलो। आओ बहिनी, आओ, बैठो। का लेहो, कौन चीज चाहिए आपके यहाँ? साड़ी एक से एक आवा है, बढ़िया नए नए डिजाइन के आई गवा है, नया माल अभी कल शाम का उतरा है। बताओ तो दिखाई, बढ़िया बढ़िया साड़ी आवा है। हाँ भैया, सड़िया बढ़िया बढ़िया दिखाओ हमें। और खूब बढ़िया जौन आवा हो कल माल, तौन दिखाओ बढ़िया बढ़िया। लेकिन खूब बढ़िया बॉर्डर वाला, चौड़ा बॉर्डर के दिखाओ। और हमें बहुत बढ़िया अच्छा साड़ी दिखाओ। और हमें अपने भाई के बिहाव में पहन के जाए के है। यही में दिखाओ पहन के जाई कि हमें पूरे महफिल में पहन के निकली, देखा करे मनई हमें। देखो ई बहिनी, तोहरे आगे जौन पड़ा है लाल कलर के, बहुत चौड़े बॉर्डर के बढ़िया साड़ी, नया कल माल आवा है, ई वाला ले लो, तोहरे ऊपर बहुत नीक लागी। और तू रंग तोहार साफ है और लाल साड़ी गाढ़ा कलर के पहनी हो तो बहुत नीक लागी तोहरे ऊपर, यही वाला साड़ी ले लो। लाल तो भैया हमरे कइयो ठोरे है, लाल हम न लेबे भैया, हमें और बढ़िया दिखाओ कोनो, पीला दिखाई दो या गुलाबी दिखाई दो या आसमानी दिखाई दो, यही सब कलर लेबे, लेकिन लाल ना लेबे हम। तो यही साड़ी देखो बहिनी, खूब डार्क कलर के, हरा कलर के साड़ी है, ये आवा है। यही में साड़ी अबहीं दुकान पर हमरे आवा नाई रहा। ई साड़ी नए डिजाइन में यहाँ गिरा है और ई साड़ी अबहीं तक कोई पहिना नाई है अपने गाँव जवार में यहाँ। तो यही साड़ी तू ले लो और यहू साड़ी तोहरे ऊपर बहुत ज्यादा जची, एका जान लो। एका पहिन के तू निकली हो तो सभे देखा करिहैं। हाँ, ई सड़िया तो हमें बहुत बढ़िया है, दिखात है, लेकिन ई समझ में आवा है, यही लेबै हम। एके कलर बहुत बढ़िया लागत है हमें। एके भैया दाम कितना है? अरे आप खरीदो तो दाम के काहे चिंता करथू, दाम आपके ज्यादा न लागी, डिस्काउंट लगाए के तब देबे, छोड़ बाढ़ के देबे। आउ चाही कि एक्के लेहो? लेक तो हमें दुई ठो है, लेकिन एक ई ले लीन है और एक ई ललका पैक कर दो भैया। और हमें दोनों के दाम बताओ। ई दोनों सड़िया के डिस्काउंट काट के आपके जौन है 1400 रुपया बनत है, 1400 रुपया भवा दोनों साड़ी के। दाम तो ठीक बतायो है, लेकिन कुछ घटाए लो, कुछ हमहू बता कही थे, कुछ घटाए लो और एक पहली बार पैक कर दो दोनों। अरे मोटका, तुम्हें कतना देर लागत है साड़ी वाड़ी लेने में? कम से कम पौना घंटा होइगा तुका हियाँ छोड़े हमें, और हम अपन काम निपटाए के आई गेन, अब तू अभी साड़ी नहीं खरीद भयो। जल्दी करो, कौन वाला लिहो है? अरे ये देखो, एक यही हरियरका लीन है, एक ललकना लीन है, दोनों के 1400 रुपया बतावत हैं। कहन ना कुछ और घटाई दे, तो ले ली दोनों सड़िया। अरे तू काहे चिंता करती हो, घटइहैं काहे ना, उनका बेचे क होई तो घटइहैं, सही रेट लगइहैं तब तो लेबे। 1000 रुपया देई थे हो दोनों साड़ी के। बोलो, लेक होए तो लेव, नहीं तो जौन हम जाई थे। अरे नाई भैया, इतना ना होइ पाई। ई सब साड़ी बहुत महंगी वाली हम देखाएन है, वहाँ ज्यादा प्रॉफिट नाई है हम सबका। बस ई है कि आपके बात रखे के लिए ना 1400 देउ तो 1300 रुपया दे दो, 100 रुपया हमें और कम दे दो बस, इससे आगे हम ना छोड़ पइबे। अच्छा भैया, ठीक है, ना तहार बात ना इनके बात, हम 1200 रुपया दीत है और एक साड़ी पैक कर दो। ठीक है बहन जी, अगर आप कहत हो तो हम दिहे दीत है, लेकिन हमें ज्यादा प्रॉफिट ना होई। चलो ठीक है, हम पैक किहे दीत है, लाओ 1200 रुपया दो। तो भैया बहनों, साड़ी हम दुइ ठो खरीद लीन है, अब हमें जाए के रहा अपने भाई के बियाहे मइहाँ, तो तैयारी सब बनाइत है। अब जब बियाह होई तो वहू का वीडियो आपके यहाँ देखेबे। और ये वीडियो साड़ी के खरीदारी वाला आप लोगन के यहाँ कैसा लाग, एके बारे में यहाँ कमेंट में जरूर बताओ। और हमारा चैनल नया है, थोड़ा सा सपोर्ट कर दो, सब्सक्राइब कर दिन करो। और बस ये वीडियो यहीं तक है। अब मिला जाए अगले वीडियो मइहाँ, तब तक के लिए सब भैया बहन के यहाँ नमस्कार।